ठंडी ठंडी बयरिया, इतना गर्मी बा, बहुत मजा आवत है रे बहिनी, बहुत मजा आवत है। यह कुलरिया का हवैया ठंडा ठंडा। और का रे माई, यह कूलर पाए तो हम अपने ससुरे नाई गएन, ठहाका जवाब दे दिहन। हम कहे, "तोहरे हियाँ ना आइबे गर्मी में, यहाँ हमरे भौजी लोग ही खाना पानी बनावत ही, मस्त हवा खाई थी, और ससुरे जाई तो हम चूल्ही में खपक पड़त, हमार तो और जान चली जात।" ए अम्मा, ये मना कहत है ना कि ऐसे ठंडी ठंडी हवा खात खात कुछ बढ़िया चाह पकौड़ी मिल जात, अरे हाँ, तो मजा आई जात। हाँ, सही कहे बिटिया, मटकी खाना बनावत ही। आवा जा, आवा जा, अब हम फरमाइश करित है चाह पकौड़ी का कि हमरे बिटिया का बहुत मन है चाह पकौड़ी खाए का, तो तैयार करो। अब ठुसाई दीत है माई धिया का चाह पकौड़ी, दुइ जनी बैठ के मजे से हवा खात ही। चली हम वही चूल्ही के लगे जरी, हम ठंगवा जाए चाह पकौड़ी बनावे। ए अम्मा, अम्मा हो। अरे दुलहिन, आइ गइल तू। अच्छा, ही लगे लौटि जाओ, लौटि जाओ, ही लगे चाह पकौड़ी बनाए ला, तो हमन के बहुत मन है चाह पकौड़ी खाए के। ए अम्मा, जौन हम थरिया में लाए परवस के ना, यही का चाहे बरहो बिंजन समझ लियो, और चाहे चाह पकौड़ी समझ लियो। अब गर्मी में हमसे ना सधाई चूल्ही बारे का और बनावे का। दूनो टिया में तू आदत पाई गयू है, आदत पाई गयू है, ये चाउर दाल उसिया के धई दियत हू। अबहीं सझवा का कचरे ना तुमका अच्छे खूब, अबहीं तहार होश ठिकाने नाई आवा। चार ठो रोटी सियक लियो, चाहे पूड़ी पराठा सियक लियो, सब्जी तरकारी बनाए डारा, चटनी, गलका अचार, कुल चीज रहत है, तब चार कवर खाई जाता है। हमार बिटिया जौहली कहे, जौहली तू ये दाल चाउर उसिया के धई दियो, मोटका ना। ए बूढ़ा, हमहीं असरहा जन दलिया चाउर बनाए दिहन। संझा के तू हमें इतना कूटियो, इतना कूटियो ना, वही पिटाई से बेलना टूट गई, बेलना लइके मारियो है। तो क्या लइके रोटियां बनाए दी? हमहीं असरहा जन हम दाल चाउर उसिया के दई दिहन। और क्या पता हुआ था ना, तो खटिया लिहा परी हुआ था, बोले परी हुआ था। तो ही माई धिया का करे पर चूल्हा चौकी। झरी गइल नैहर के दुलार हो सखी, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। हाँ, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। रोटी सेके गइलू तो जरि के भइल करिया। हाँ, रोटी सेके गइलू तो जरि के भइल करिया। खाई बैठे ससुर तो फेंक देले थरिया। अब जियरा गए हैं उबियाए हो सखी, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। ए अम्मा, ले अपन त दाल भात धइले अपने ताक पर, जाने, हम जाइत है अपने ससुरे, हम तो मर जाब, मर जाब खाए बिना। तहार काव है, तहार पतोहिया तुमका गीत सुनाए सुनाए के अघवाई दी, बाकी हम गीत गौनई से अघाए वाली नाई है। ले खाना पकड़वा अपन, हम जाइत है। का रे हे मोटकी? हे बूढ़ा, अब फरमाइश क्यों भरना, हम फरमाइश पूरी ना कर पाइबे। वाह देखा, और तहरे पतोहिया हुआ ललकी दखिनैया ऑर्डर किहिन, उनके मन से धुलाई दिया दा, तो ही तो चोरी चुप्पे लाए के दे दियो। एसी कूलर ले हुए, मस्त हवा खात हैं। हमहू मनई हुई, कहूँ जनाना ना हुई, हमरहू गर्मी लागत है। हटो तोहरे दोनों जने, ला हमहू खाई एसी कूलर का हवा। अरे का हो जीजी, जब खड़ी न बाटी त तनी कुलरिया का अगवा खड़ी हो जाओ, हवा लाग जाए देहिया में। नाही बहिनी नाही, हम ईंट पाथर के बनी होई, प्लास्टिक के गुड़िया होई, हमरे गर्मी नाही लागत, हम हवा के जरूरत नाही ना, हमरे करमवा में ना बाटे त हम कहाँ से हवा खाब? ये हमार जीजी, यह गर्मी में यहाँ ना लापरवाही करबो, तबीयत खराब हो जाई। देखत हो केतना है गर्मी, केतना है गर्मी, ऐसे झूरा बैठा रहा, पसीना चुआत है जीजी, कुछ काम बूत ना करो तब भो। तो काहे ढिलवाई के है जीजी, काहे बड़े जने से नहीं कह देतू, लाई दिए तुमका खत्ती कूलर। हे बहिनी, तहरे बड़े जने ही लायक होते तो का रहा, और हमार कहा नहीं मानत हिन, अपने मैया बहिनिया का कहा मानत हिन। अब देखो वही दोनों जने कही नन्हे दोनों जन का खत्ती लाई दिए है कूलर। अरे जीजी, कह के तो देखो एक चक्कर, तुहू खत्ती लाए दे हैं जेठ जी। हाँ जीजी, यही लागे फोन करो, अगर न लइहे ना तो हमहू दखिनहा सपोर्ट करा जाई, तहार सपोर्ट। हेलो, हेलो, झिनकुआ के बप्पा। हाँ, हाँ, झिनकुआ के अम्मा, बोल, का कहा चाहत ही, बोल। हे अम्मा, देख मोटकी भौजी भैया के लगे फोन लगाए दिहिन। भुजाए लिए दे मोटका का, मोटका कहा थोड़ा मानी बनवरिया, जौन हम कहा तौने मानी। अरे हम का कहत रहे ना, इतना गर्मिया होत है, जानता है, रात रात भर नींद नहीं आवत है, पसीना पसीना टपका करत है, तो हम का कहत रहे ना, अब खाना वाना बनाई थे तो बहुत दिक्कत होत है, तो एक ठो एसी लाई दे हमरहू खातिर, जैसे अपने मैया बहिनिया खातिर लाई दिया है, ऐसा एक ठो अपने मेहरियो खातिर लाई दिया। ठीक है, ठीक है मोटकी, साँझी का हम आवत के लेहे आइब तोका खातिर कूलर। अरे रे हमारी मैया, तनहन सही कहा रहा रे, यक्का दाई हम कहा ना, झिनका बप्पा से तैयार है गे, साँझी के लेके यहाँ कूलर हमरे खातिर। अहि रे मोरी मैया, ई कैसा भैया मान गा कि कूलर ले आई मोटकी खाती? अब्बा हम फोन मिलाइत है, हम इन्हा करित है कि भैया ना लायो, कैसे तू मान गयो कि हाँ लेके आई पाओ? देखे, देखे लौकी दखिनैया, खाली हम बतिया किहन, आया दुलहिन जरि गई, ननद हमरे, जा कहूँ लाए दे झिनकुआ बप्पा ना, त और जरि जइहैं और। ऐ ननदी मोरी जरि गई, ननदी मोरी जरि गई, अब का करी हो? ननदी मोरी जरि गई त कुइयाँ मा कूद गई, ननदी मोरी जरि गई त कुइयाँ मा गिर गई, कहरवा से फंसी गई, अब का करी हो? अपनी हरिया से फंसी गई, अब का करी हो? ननदी मोरी जरि गई, ननदी मोरी बरी गई, अब का करी हो? अरे हे जिज्जी, कुछ ना करा, बहुत गर्मी है, अब गर्मी में खड़े खड़े तपाओ ना। चला हमहू और दखिनाई वहीं हवा खाई था मस्त ना, बर्फ डारे हन, बर्फ कुलरिया में, बहुत बढ़िया हवा लागत बा। चलो तिनची भर ठंडा आई लियो। हाँ, सही कहते, बर्फ डारे तो तब मस्त ठंड ठंड हवा लागत हुई। चल, चल, तब चल, हम आई था, चल। ए बूढ़ा, हम जाइत ह लौकी दखिनहिया के साथे, ओकरे एसी का हवा खाए मस्त। आ तोहरे दुनो जन दाल चाउर खाए लिया, हमरे बस का नाय ना गर्मी में रोटी बनाए। आ झिनकुआ बप्पा अइहैं संझा का हमरे खातिर कूलर लइके। आहाहा, अरे हे दखिनहिया, बड़ा मस्त ठंड बैरिया लागत है री। का जादू है ये कुलरिया महिया, इतना ठंड हवैया त बूढ़ा का कुलरिया नाई दियत। अरे जिज्जी, बूढ़ा खाली पानी नाई, हम बहुत सी जड़ी बूटी डारे हन अपने कुलरिया में, बर्फ डारे हन, ठंडा तेल डारे हन, अदरक, हल्दी, पुदीना, नून, तेल कुल डारे हन। अरे मोरी मैया, अरे बहिनी, कहूँ मिर्चा उर्चा तो नाई डारी हो? नाई जितना हवा खाई त हम मजा पाई त उतना सजा हो जा हमरे लिए। अरे नाई, नाई जिज्जी, टेंशन ना लिया, हम तो ऐसा कहि दिहन। पागल आओ नहीं त तू तो हमें डरवाए दिहियो। ए ललकी दखिनहिया, एक काम करना कि ई कुलरिया हम उठाए ले जाइत ही, आ जौन सझवा का लइहैं ना झिनकुआ पप्पा, ओका तोहरे लोग के लगे पहुँचवाए दियब। अरे नहीं जीजी, नहीं, नहीं, ऐसा ना किहे। हवा खा खातिर बोला ना, खा लो, और ज्यादा डरे ना डरा हमरे कुलरिया पर यहाँ। जाने कि नहीं? हाँ, मैं कहा था वाली का सूती का हवा खाई लियो, चाहे जान में यार का, और क्या काला जाके नाव ना लियो। यका त हम छुअड़ब ना, छुअड़ब ना, हमरे निगाह में गड़ गए। एका खत्ती तहरे दुनो जने का चाहे जवन गति करे के पड़े हमका, त हम करब। गजब अनियर है, गजब अनियर है। कहा दियो कि दुनो जनी तहार छोट बहिन होई, त जिज्जी सुख दुख साथे साथे बांटब। तब नहीं सुखा अकेला भोगत हुए कान हमरे साथे नहीं बांट सकती हो। अब जिज्जी वही मारा तो बला लान की जिज्जी में हवा खाई लिए। ठीक है, हम हवा खाबे ना, तहरे दुनो जनी खाओ, टांग पसार के सोए जाई खाट पर, हम जाई दई। ए दखिनाही, ते जे खटियावा सही से करता लाही सूता जाए। अब वाला तो फिर नींद आई जाई मस्त से। मारे रहो, मारे रहो खर्राटा दुनो जनी। बहुत गहरी नींद लिहे ही दोनों जनी। खाओ हवा ठंडा ठंडा, हम उठाए लइका चलित है, एक दुई तीन होइ जाइत है अब्बा। ए बहिनी, एका चोरा के लइ चली त अपने घर मा धइ लियब। अन्ना दोनों से इहे कहि दियब कि ए झिनकुआ बप्पा लाए है, इहे। चा कहिन कि हमार का होइगा कूलरवा, कहि देब हम का जानी। ए बहिनी, केहू से बतायो ना, केहू से नाहीं, ललकी दखिनहिया तो बिल्कुल ना बतायो कि हाँ बड़की जीजी लइके गई हैं, चोराए लइ गई तहार हवैया वाली मशीनिया। अच्छी। हाँ? अरे रे मोरी मैया, ई मुड़ाप के छींकत है या ललका जीजी? हम तो नाई छींके न रे, आ छींका बुका में छुआड़, ई हवैया काहे का बंद होइ जाए? देहिया भर में पसीना पसीने हुआ लग, गरम लागे लाग। अरे रे मोरी मैया, चुरैलिया जागि गई। अरे हो देखा ललका जीजी, हो देखा, अपनन का मशीनिया तो उठा लिया जात है मोटका जीजी, चट्टी नहीं आओ। अरे हे बड़की जीजी, कहाँ चला जाती हो हमरन का हवैया वाली मशीनिया? अरे ले जाइत है बहिनी, बाबा, नाऊ। ई कैसे होइ सकत है? अरे आ रे दखिनहिया, आ छोड़ ले, जिज्जी से नहीं लेके चली जइहैं। अपन कमसिनिया का अपन बताए का मजा करिहैं, मजा। आओ, आओ, जेकर हिम्मत हुआ तो हमार मशीन छोड़ के देखाओ। हाँ। कोई रोक सके तो रोक ले, मैं तो उड़ गई बन के हवा। जा, आज हमरे राही में बाधा बनी ना दोनों जने, तब बस एक दो घंटा के बाद तहरे दोनों जने का ऊ मजा चखाइब, ऊ मजा चखाइब, ऊ मजा चखाइब कि जिंदगी भर भूल ही ना पाइबू। का करबू, का कइ लेबो जिज्जी? उल्टा चोर कोतवाल का डांटे। बताई दी, बताई दी का कइ लेबे? जवन तू डारत ही बरफवा ना, वही पंखवा के लगा हम 1 किलो मिर्चा पीस के आ उड़ाई देबे, उड़ाई। बस तहरन के मुँहा, अखिया, नकिया, कनवा, आ जाने कहाँ कहाँ कुल चिभिक जाई मिर्चवा, आ लगी भाव भाई। हाँ? अहि रे मोरी मैया, ई मोटकी केतना तगड़ा दिमाग लगावत ही। अरे दैया मोटका नाऊ, तू का बची जाबू? तू ना बचबू। जैसा करबू हमरन के साथे ना, वैसा ही न पइबू तू। अब हम जाई कहीं लेके, हम जाई, हम रोका टोका का कोशिश किहो भर ना। का करबू हो ललका जिज्जी? मोटका से डराई जाबू, डराई जाबू हो जिज्जी? ना, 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 नहीं रे, मोटका से काहे डरावा जाई? हमरन का हुआ सामान तो ऐसे जबरदस्ती कैसे लेके जा सकत हिन? चल, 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 पिछुआ जा मोटकनों का, अच्छा लावा जा अपन मशीन।